हेलो, हेलो, अरे हम झिनका बोलत हई, तू के बोलत हौ? का कहो नास काटू? अरे हमार मर्द गए है परदेस कमाए, हमरे मर्द के आवाजी में तू बोलत हौ, हाँ? हम तुहा पहचानित नाई बा? हम अपने मर्द के आवाज बहुत बढ़िया से पहचानित है, कुछ काटू नहीं के। कहत है कि तहार मर्द बोलत है। सीधे से फोनवा रख दियो, हम डॉक्टर के पास फोन लगाए रहन। का कहे हो? का कहत हो? हम इलाजवा कइ दी? अबे यक्के डंडा से मारब ना, होइ जाबो सोझ। का जानी कहाँ से के आई जात है, फोन कइ दी है। तोरे माई दादा तुम्हें कुछ सिखाए उखाए नाई है? माई बिटिया मेहरारू से कैसे बतुआ के चाही, ढंग नाई है? नास काटू नहीं के, सीधे फोनवा धइ दियो, नाहीं तो अब पुलिस के लगे फोन करित है। का जानी कहाँ कहाँ से एक एक ठो हैजा काटू आई जात है। कहत है हम तहार मर्द बोलत हई। और हमार मर्द का जानी कहाँ से बोली, हम अपने मर्दन के आवाज जैसे लात पे पहचानबे नाई करित। हमार मर्द परदेस कमात बा।